मैडम, एहमा हम पैसा डलवाइत है, आ कहीं कैसे पैसवे हमरे मोबाइलिया में से कट गा। अरे सर, नहीं, ऐसा तो नहीं हो सकता है। आप मोबाइल में बैलेंस डलाते हो, आपका बैलेंस ही कट जाता है। हाँ, अब बतावा, कौनी कौनी मुसीबत से एहमा हम पैसा डलवाएन है, हाँ? अच्छा रुको सर, 1 मिनट जो है हम देखते हैं, देख के बताते हैं कि क्या कमी है आपके मोबाइल में जो आपका बैलेंस कट जाता है। हाँ, देख के बताओ जल्दी से। हाँ, बता रहे हैं, 1 मिनट आप होल्ड करिए, मैं तुरंत आपके पास तत्काल कर रही हूँ। ठीक, ठीक, ठीक। हमका पैसा जब भरावत हो तब काट लेती हैं। हमका रात में काम लाग जाए तो कहाँ जावे? हेलो। हाँ सर, ऐसा है ना, आपके मोबाइल में जो है गाना लोड हो गया है, इस वजह से आपकी जो है बैलेंस कट जा रहा है। ऐसे गनवा लोड कर दिहिस? अरे, हाँ। कंपनी है सर, हम कंपनी में रहते हैं, ऐसे लोड हो जाता है। आप कोई बटन इधर उधर दबा दिए होंगे। अरे, हम बटनिया एक्को ना जानी दबावे, एक बटन के अलावा, खाली उठावे वाली। तो आप उठा भी सकते हो, आप कोई भी बटन दाब सकते हो। अरे, तो ई बताओ, हम जौन है गाना सुने लायक ही अब हम? अरे क्यों नहीं, क्या बुड्ढे गाना नहीं सुनते हैं क्या? बुड्ढे तो और रिवाज होते हैं। अरे, तुहका कैसे पता कि हम बुढ़ा ही? अरे, आप ही तो सर कह रहे हो कि मैं जो है गाना सुनने के काबिल हूँ, मैं तो इतना एजदार हूँ, आप ही तो बोल रहे हो। हाँ, हाँ, कहत तो वही यही। अच्छा। हाँ, लेकिन मैडम, बहुत परेशान मनई यही। हमार पैसा जैसे ना है, पैसा जैसे काटे अहा, ओका आज के आज वापस करा, हमरे मोबाइल में आवे। अब गाना वाना हमका ना सुने का है। ठीक है, ठीक है, अभी जो है आपके 1 घंटे में आपके पास सारा बैलेंस आपका। हाँ, तुरंत वापस होइ जाए ना, आज एकदम। बतावा, हम कैसे कैसे कइके धान गोहूँ बेच के चोरा के मेहरारू से ओका गएन बैलेंस कराएन है, एमा पेल के गाना डाल दें। तो आप एजदार हो गए, क्यों मोबाइल आप चलाते हो? अपनी बीवी को दे दो, मोबाइल चलाए, आप क्यों चलाते हो भाई? आप पता ही नहीं है उसमें, क्या देखते हो? अरे हम अब्बे बस, अब का बताई, लगे होतू ना तो अब्बे हम तोहार खून डाइर मुँहा उहाँ। हो।